दहिजरा के नाती। का बरे? पंडितवा कब आए? पेट में चूहा कूदत है। दा पंडित बुलाइ के आओ। रुक जाओ, का छोटका कह रहे, देखी तो का करत बा, गा ना बुलावे। इतना तौआन चली आवत है, हाँ? चल घरे में देखत ही। मार, मार, मार भाई, मार, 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 3 नंबर, 3 नंबर भाई। मार, मार, जल्दी से मार। ए भाई, मार, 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 मार। का हो? हाँ? यही घिचिर फिचिर करबे मोबाइलिए में? ये और कुछ काम बा? पंडित काल कह रहे पूजा सुने क्या सही जाए है, अरे पंडित कल फोन करे रहे, कहे ना आवत है, रुको रहा, जात है, देखी का करत है। जा देखा लिया क्या हुआ? हाँ, जात है। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारम्। ए पंडिताइन, अरे रज के पानी ले आओ तो, बहुत पियास लाग है हो। आहा, राम, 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 राम। ला पानी दाना का तोका देई, कल दिन भर लौकी कोहड़ा तोड़वाया, हमार गोड़ पिराइ गया। अरे, अरे, बैठा, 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 बैठा। अरे, तू तो हमार प्रीते में हो, कहाँ बा तोहार गोड़वा, लावा मीत देई। अरे राम हो, बहुत पिरियात है। जे करे मेहरारू क सेवा, उहै पाए मेवा। मेहरारू क हाथ गोड़ मीजे के चाही, जानू। अरे, तू तो हमार जान हो, आधे क अर्धांगिनी हो। तू हमार प्रीतम है। तू तो हमरे जिगर के टुकड़ा हो। तू तो हमरे सपने के राजकुमार है। हाँ। हम तोरे बिना जी न पाउब। अरे, कहाँ हमहू तोहरे बिना जी न पाउब हो। का हो पंडित, पैरे लागी। हे मुँह लखा, हे जबान संभार के बोले। का भा? काव के है? हम तो एक पंडित जी पा लागी। अच्छा, हमरे सुने में भेद होइ गए। कैसे चला जजमान? का ई कुल का करते हैं? कुछ नाहीं, बस ऐसे जानते हैं, मेहरारू के सेवा करे के चाही। कैसे चले, एका बतावा। ये पूजो जो का सुनबे कहे रहे, चला आया। अरे, दिमाग से उतर गया, आवत है, चला, चला। जल्दी से आवा। आए, आए गे कि जा। ना भैया, हमका काटू डालेंगे। हाँ, हाँ, जा भैया, जा। ये भैया। अच्छा, चला जाए रे, कुछ दान दक्षिणा लेहे आई। जा। ने? का भैया, पंडित लगे गवा रहे हैं, कहीं चला आवत है, नहाए वाए तैयार, और भौजी कह दे नहाए वाए ले, जल्दी से तैयार रहा, आवत हैं। हम तैयार होइ के आवत ही। हाँ, ठीक बा? भौजी कह दे। ठीक है। चला ठीक। अरे जवन रास्ता झलकुट्टी मलकुट्टी है, का बताई हो। बिना कुछ गाना ओना गाए सैराबे न करे। आहा हा हा हा। हे बूढ़ा जुल्फी कटाइ ल्या, अब आए ना ऐसे उमरिया। हे बूढ़ा जुल्फी कटाइ ल्या, एक आए ना उमरिया। अरे राम हो, एस गाना ना गावे के चाही। आहा हा हा हा। अरे मुँहे से निकल गया, राम, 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 राम। आह। का बताई, महाराज के कहे त रहे आवत हैं, कौनी रास्ता कहा था, हमें तो दिखाता ही नहीं है। आवत होइहैं, वाह, है आवत हैं, देख ले, देख ले, आवत, आवत, आवत। पियई में बीड़ी जार देबू, हरी हरी सड़िया, पियई में बीड़ी। हे, आ पहुँच गए जजमान के दुआरे की। हा, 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 हा। अरे हे, आ जजमान के यहाँ पहुँचे की। अब जजमान के यहाँ पहुँच गए ही, ना दिक्कत है। आ हा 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 हा। आ हा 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 हा। ओ, ई तो पंडित आ गए। के चिहुकत है हो? पंडित जी, पैर लागी। अरे भैया, खुश रहा, खुश रहा। उ लड़के बच्चे भले हैं? हाँ, भले हैं। सब तैयारी होइ गई? हाँ, तैयार है ये। अब चला, आवा बैठे। आए, आवा, हे भाई। आओ, बैठे, बैठे, बैठे। बैठे, बैठे। आ हा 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 हा। बैठे। और लड़के बच्चे भले बाटे ना? हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है जजमान, कुल तैयारी होइ गई बा? हाँ, कुल, कुल। अरे नाऊ ठाकुर कहाँ है रे, बोलौते? जाते बुलाओ, लेके आवत है। बतावा, आज वही छिनारी के हई, दू दू डिलीवरी होइ गई। मेहरारू खुआ छोड़ के आवत ही, कुछ उनका आज वही सुने के बाटे। आन दिन ना सुन पाएन। अरे राम हो, गर्मी बहुत बा। अरे महाराज, पा लागे। अरे नाऊ ठाकुर आइ गया, खुश रहा, खुश रहा। अना लाला पास चौकी बनवा भैया। अरे तोहरे रहे हमका बड़ा फायदा रहा था जाने। हैं? अरे ले, ले, जल्दी बनाओ, जल्दी अरे बनाओ। बना, तो हरे, तुम बना लियो होता। अरे काम तोहार है, हमार पंडित कुल करे तो आई ऐसे दक्षिणा ले। अरे नाऊ ठाकुर जाने, अरे के फुरतई के है। अब पूरे गांव में जाए के सहेज दे है। हाँ। जे इनकर दुश्मन होए, ओका पहिले सहेजे। हाँ? ए सिधवा मिले तबे तो बोरवा में लेके चले होए। एको घर छोड़े जिन। चला। हम गिनत ही, 172 घर आई, 172 पैकेट आवे के चाही झिल्ली में। कम आ जाए तो का करबे? अरे कम आ जाए, तोहार हिस्सा कटे और का? हम तो ले लेब, हम ना जाए बोलावे, हम लेब, तू लेबे? अरे ये के कथवा बिना हमरे कथवा कैसे कम हुआ? अरे इतना दूर बताओ, घामे में जर जर जाए बोलाऊ। अहो। चला तोहन ले लिया, जल्दी करा, लेकिन तो फुरतई किन रहे भैया। अरे तोहरे रहे हमका ढेर फायदा रहा था। बस। एको घर छोड़े जिन, तब ले और हम सेटिंग यार, सेटिंग करत रहा, हम आवत ही, हाँ, अरे, बोलाए के। जा, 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 तुरंत। अरे, थकी गए। कहाँ गए हो जजमान? नाऊ ठाकुर। हाँ महाराज। अरे, रच के ऊंचा स्थान लगाया। कब है? अरे, गोड़वा देखा तो ना आई है। अरे, तोहार तो कान नहीं कब के का दवाई सुई ना करवाई लेता अरे, कहे के। कमाई धमाई न्याय होता है ये समय। ले, ले आवा बैठे, आवा, ले आसन ले। आवा, हाँ। तो का है, और फाइली जात है टंगरिये। आए, का बताई हो? नाऊ ठाकुर। फटाफट जल्दी जल्दी कराओ, फटाफट कराओ सामान। अरे यार, अरे ट्यूब ट्यूब लगा, खाजुली भव का? खाजुली न्याय भाई, खटकिरुआ, खटकिरुआ बहुत काटे हैं। घामे धाई दिया, झाड़ पोंछ देव का? बताई हो। हाँ, वैसे पंडित तो है न करबा, का देखी। लावा, लावा, गांठ और जोड़ा, गांठ और जोड़ा। चला ठीक है। ले हो जजमान, हमका थोड़ा ज्यादा पैसा दे, पंडित कम दे है, जाने? हाँ, तोहार गांठ बांध देत ही, सातों जन्म पूरा बना रहे। थोड़ा दे है, पंडित से ज्यादा दे दे है। पंडित जानता है, लालची बहुत होत है। हाँ, ले, बांध दिन। सातों जन्म खातिर तू सब एकदम बढ़िया बना रहा। पंडित, आपन इज्जत ढाक ला। अरे राम हो। ए नाऊ ठाकुर, नाऊ ठाकुर, पार्वती के ले गया भैया। पार्वती के ले गया बा। अरे यार, पार्वती माता के हम कहाँ से लेके आई? अरे वह गोबर ले है, अब तो बन जाता है। ले महाराज, माता जो है आई। हाँ, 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 हाँ। ये रह जाता। नाऊ ठाकुर, गंगा जल लावा। अरे गंगा जल हम इलाहाबाद जाए ले आवे गंगा माई के। अरे नलकुआ में दुई हत्था चलाए, देख जग भरे, अब क्या राजू। आई गए, आई गए पंडित जी। हाँ, धाई दे, धाई दे, धाई दे। ला। बताया, बस। अरे, सालिक राम के ले आवा, सालिक राम के। उनका हम कहाँ से लेते आई महाराज? अरे हे, यह बाटेन हे, यह। और ही राम। ए, यह सालिक राम आई है। साक्षात प्रभु अम्मा। अरे, और का? ला जजमान, हाथ धोवा। ले महाराज। तीन दाएं। हाँ। बस। ओम नमो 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 भगवती वासुदेवाय नमो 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 नमो। पवित्रम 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 पवित्रम। अब भैया। हाँ महाराज। कथा शुरू होइ चलता है, बोले ओले जिन। हाँ, हाँ, ठीक। कार, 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 करारी बा हमरा कोहड़वा, कोहड़वा में बसेला मुरारी। पियई में बीड़ी जार देलू, हरी हरी सड़िया, पियई में बीड़ी जार देलू। भैया, जजमान, दुई अध्याय खतम होइ गया है। हाँ महाराज। हाँ, हाथ जोड़े राजा। हाँ, जोड़े। जजमान। हाँ महाराज। 51 रुपये चढ़ावा। महाराज, पैसो तो ऑनलाइन करब हम। अरे हे, लेते काहे ना आए? ला, गूगल पे। हाँ। ले। हाँ। नाऊ ठाकुर। हे, हे, हे जजमान, हाँ। हे, हमहू दक्षिणवा दे देता राजू। अरे। लड़कवन जानता है, भूखान नाऊ ठाकुर, रुक जा, तोहरे इकट्ठे देबे, पहले महाराज इनका दे दिया, तोहार लास्ट में दे देबे, तोहार विदाई करबे। अंतिम में देबे? हाँ, हाँ, जजमान। उनसे ज्यादा ही दे। उनसे ज्यादा ही दे। हाँ, जजमान, सुना। अब तीसरा अध्याय। हाँ। काकचेष्टा बको ध्यानम सोन निद्रा अल्पाहारी गीसी अज्ञा विद्यार्थिनो पंचलक्षणम। अब एकर अर्थात है, हाँ। काक चेष्टा, हाँ। कौआ के न्याय ध्यान जिन देवा के है रुपया पे। हाँ। 500 रुपये पहले हमें भेजा। ले, होई। बको ध्यानम। पैसा कमाए में बकुलो के न्याय ध्यान देहा ना। सोन निद्रा, सोन निद्रा अल्पाहारी। जब कमाए जाया तो सोया जिन, चौबीसों घंटा अँखिया फोर के ड्यूटी किहा, तबै पैसा कमाया। अच्छा। ना? ठीक है। सोन निद्रा अल्पा, गृह से के है। मतलब घर दुआर जब छोड़ के जाया, तो सीधा पैसे पे ध्यान देहा। 1151 रुपये भेजा। ला, होई गई। विद्यार्थिनोः परीक्षालक्षणम्। जाना महाराज? हाँ महाराज। जजमान? हाँ महाराज। 2150 रुपये हमें भेजा। अरे महाराज, बार बार का इकट्ठे का तोका दे दी, एक जाए जौन बतावा, तू चार दाएं भेजवावा था, एक जाए तोका दे दी। अब जजमान ऐसा है कि अगर इकट्ठा लेबे तो तोहका ज्यादा लागे। नाहीं, हम दे देबे। नहीं, अब है कह दे कि 11,000 दे दे, तकलीफ होए, होए ना? हाँ, होए तो। हाँ, तो फिर यही के नाते थोर थोर, थोर थोर, अब है 11,000 के जगह ही 15,000 लेके जाब। हाँ। जाने? हाँ, इधर 2150 भेजे हमें। ले। ई हमार पेशा आया है, ई हमार घरे के खेती है। अरे, अब आगे एका जोगाई के कर, पहले बतिया तो सुन ले। ई हम जोगाई के खाई से धीरे धीरे। आजा पुरखा दे के गए हैं, धीरे धीरे अपन काट के खाब ना। अब थोर थोर लेब तो तोहका जनाबे नहीं करे, इकट्ठा ले लियो तो सबसे कहबा, "हे पंडितवा तो 11,000 लेहेस है, हैं?" और उसे 13,000 रुपये डाल चुका है अब तक का, बाकी 2,000 ले लेब, जाने न पाऊबा। अंतिम अध्याय चलत बा। हाँ। हाँ महाराज। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। ई अध्याय खतम होइ गया है जजमान, हाथ जोड़ ले जा। हाँ महाराज। जजमान, एक अध्याय लास्ट है, बचा है, ओका भुलवाई गए रहे हैं। अब देख ले। तपोन विद्या तपोन ध्यानम, इसका मतलब है कि वो विद्या किस काम की जो अपना माथा पकड़ ले, ना? मतलब वो विद्या काहे के पढ़ा? जौन अपन मूड़ पिरवावै। वो विद्या पढ़ा जौने से रोजगार आवै, जैसे भूसा लादा, ईंटा गारा करा, ना? वो विद्या सीखे के चाही। चला, 1100 रुपये हम और भेजा होई के। तोहार पूजा समाप्त होई के, हमार गोड़ धई ले जा दुनो जने, आशीर्वाद दे दे, अपने अपने दुआरे जा। आवा। जजमान, ये अंतिम अध्याय रहा, खतम होइ गया रहा, बस एक शब्द और है बस। कर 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 करारी बा हमरी कोहड़वा, कोहड़वा में बसेला मुरारी। अब जजमान, गोड़ धरत जा, आशीर्वाद ला, दक्षिणे तो चली अपने दुआरे। रुक जा, शंख के बजाई दे। अब जजमान, गोड़ धरा। अरे, अब नाव कैसे गठिए छोड़ देते ना, तब नाव ठाकुर, गाँठ जोड़ा, छोड़ा ओका पहले। अब जा गोड़ धरा, जा गोड़ धरा, दक्षिणे चढ़ावा, चली। अरे दुल्हनिया तक कुछ देहे वहे नाई रे। मुझे छूट छाट छूटत है। रुक जा, तोका मिलबे करे, तू करे। ला, फटाक से दा। आवा, गोड़ धई ले, जा आशीर्वाद ले, चला। जा, गोड़ धरा, ओकरे बाद। आवा, हमरो के बाद गोड़ धई ले। और का? जा। अरे राम हो, कस बैठे बैठे गोड़े में जान ले चूरा लग गया। हाँ, हाँ, गोड़ धरा, आशीर्वाद ला। अरे राम, इतना देर तक पूजा सुनाया, शुरू खड़े नहीं हो पावत ही। ले महाराज, चलत ही, हाँ। खुश रहा, खुश रहा, दूधो नहाओ, पूतो फलो। हाँ। हाँ, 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 हाँ। ला, ला, जजमान, हम दा। ला, दा, दा, रुक जा, तोहरा भेज देत ही, ले। ला, भेजा हमरो। चली, लड़किया बच्चा रोत नहीं। ला, होई गया। तोहरा। अरे, पंडित से कम काहे देता है हमका? कमवे तू कहाँ करे रे आज ज्यादा? ला, पूरा दौड़ के हम लइके आए, पूरा सहेज के सबके। चला, फिर एक आध दिन सुन। अरे नाऊ ठाकुर, जवन मिलता है ले ले, जजमान है, फिर देही। अरे फिर दे। अरे महाराज, फिर सुन। जवन बूटी दीन है कि हफ्ता बाद फिर बोला ही, पूजवा सुने खातिर।